मर गया कुतिया के जाल में, कि कुत्ता मर गया कुतिया के जाल में, नया साल मुबारक हो तुम्हें बड़े बड़े ख्याल में। आए गए तुम सब लोग, सभी को नया साल मुबारक हो हमारी तरफ से, हैप्पी न्यू ईयर की बहुत बहुत शुभकामनाएं। अरे भैया, आप लोग नए साल के मजा लो और चैनल का सब्सक्राइब करो। का पता ई नया साल आप लोगन की जिंदगी बदल दे, चाहो तो आप लोग हमरी जिंदगी बदल दो। खाली भैया अंगूठवा से छुई दो, सब्सक्राइब कइ दो, लाइक शेयर कइ दो, कमेंट कइ दो अगर अच्छा लागे तो, ना अच्छा लागे तो सब्सक्राइब लेकिन जरूर कइ दियो। चलो तब वीडियो स्टार्ट करी थे और हाँ भाई, बने रहो अंत तक। नाचो नाचो नया साल आया, कि नाचो नाचो नया साल आया है। ए कलुआ तू तो जाए के नहाई ले, अब तो नया साल आया है। अबे ओ साले, हमार दिमाग खराब ना किए, नाहीं तुम्हारा पाद मरी है। अबहीं 2020 में नहाए रहे। मुझको पहचानो मैं हूँ कौन, कौन कौन कौन, मैं हूँ भैया कौन। चाचा हो का? आलू सड़े सड़े, प्याज सड़े सड़े, और नया साल मुबारक हो आपको बहुत बड़े बड़े। अरे ओए बाबा, मोस तो बड़ा होत ना बा, नया साल कैसे बड़ा होई? शायरी कंपटीशन होइ जाए बालको। हाँ हाँ बुढ़ऊ दादा, हाँ सही कहा थे। तो ताली होइ जाए। चला ठीक बा, कलुआ की टीम एक तरफ और गधड़िया की टीम एक तरफ है। चल आई जा सारे, सब खाए खाए के पेट भरा थे, हम गाए गाए के पेट भर दिया बा। चल। चल तब सुनाओ फिर। अरे हम काहे सुनाई पहिले, हम का बाबरी कुत्ता नजर आई थे का साले? तो ले सुन, बांट दूंगा बच्चों में मिठाई की थैली, कि बांट दूंगा बच्चे में मिठाई की थैली, कौआ को मिल जाएगी नई साल में नई नई छैली। कनस्तर, कनस्तर की कनस्तर में आटा, तू गधड़िया बोल मुझे नया साल, नहीं तो मारूंगा तुझे चाटा। कुत्ता मर गया कुतिया की जुदाई में, कि कुत्ता मर गया कुतिया की जुदाई में, और नया साल मुबारक हो तुझे बड़ी बड़ी लड़ाई में। फूल है गुलाब का गुलदस्ते में सजा लो, कि फूल है गुलाब का गुलदस्ते में सजा लो, और जाड़े का मौसम है नया साल मना लो। नया साल तो इहाँ मनावत है शायरी बोल बोल, तुहे का लागत बा पिकनिक मनावत है का? अरे मस्त है, मस्त है एकदम, दोनों के शायरी मजाक दोनों मस्त है। सबके नया साल ऐसे खुशहाल रहे। चलित है भैया, याद रख्यो हमहू का।